माई हो, हे माई, खाना वाना खायू? हाँ भइया, खाए वाए है। हाँ भइया, खाना वाना खायन। कहो भइया, आज बड़ी जल्दी छुट्टी होइ गए, काहे जल्दी चला आया? हे माई, आज पगार बटती रही, वही के मारा जल्दी छुट्टी होइ गए। माई, हे माई, हने ले पगरिया के पैसवा, ले का अपन धर सिरजि के। ठीक बा भइया, हम रखे रहबे, आ जब तुहे काम लागे त अपन लिहा। हाँ माई, एका लइ जाए के खूब अच्छे से अपन सुरक्षित धरे रहो अपने लगे। अउ हाँ माई, ई नाई कि खाली धरेन रहियो, कौनो चीज के जरूरत लागे, कुछ खरीदे वरीदे काम लागे, कहूँ भी तुहे लागे कि हाँ ई जरूरी बा काम, तो अपन पैसा निकाल के खर्चा किहियो, सिरजे ना रहियो। ठीक बा भइया, अब हम बूढ़ पुरनिया मनई कहाँ कवन चीज खरीदइन जाब? तुहका जब जरूरत परे भइया, जब कुछ लावे के परे, तब आपन हमसे लइ लिहा, जा खरीद लावा किहा। हाँ माई, हम तो जब जरूरत लागे तब लेबे करबे, बाकी तोहरा कुछ खाए पिए के मन कहे, मान लिया हम ना रही, ना और कौनो जरूरत लाग जाए केहू दिए दिए का, तो अपन अपने हिसाब से खर्चा करियो। अच्छा फिर ठीक बा भइया, हम रख दिया था सिरजि के। तो माई ले जा तू पैसा वैसा धरा, और हम जाई खाना वाना खाई। हाँ भइया जा, थका हुआ बा, जा अपन हाथ गोड़ मुँह धोवा और खाना वाना खा। अच्छा, तो कुल पैसा बूढ़ा के दिया है धरे का। आवा खाना खाए तो बताई। जा भइया जा, भूखान हुआ बा, जा खाना वाना खा जा, हम ले जात है धरब पैसा। मलकिन, ए मलकिन, ला आवा खानवा परस के खाइ ली दुई कवर। अरे मलकिनिया, हम खाना मांगेन तही से, ते छूछे ते चली आवत है, खानवा काव के है? खाना खाया बाद में, पहिले ई बतावा, आज तो तोहार पगार हुए वाली रही, का किहा पैसवा? हाँ, आज पगार मिली बा, और पगारी वाला कुल पैसा माई क देहे है। कहो ई बतावा, का करे बूढ़ा के दइ दिया था कुल पगारिया के पैसवा? केस काहे के दइ दिहन? महतारी हुए हमार, घर का मुखिया हुए, मलकिन हुए घर का, शुरुए से अपने माइन का दिया चला आया है कुल पगार, तो काहे ना दी? तुहे कौन दिक्कत हुआ बे मटकाओ? अरे जब पहिले दिया रहा तो दिया रहा, अब तोहार माई चल फिर पउबे नाई करतीन, सोझे अपने के ना संभाल पउतीन तो का पैसा संभारी है? तोहरे कहे मटकाओ, इतना ना बुढ़ाई गई हमार अम्मा कि पैसा कौड़ी ना सिरजी पाई है। सीधी सी बात बा मटकाओ, तू अपने काम से काम रखा और फालतू दिमाग ना लगावा। का फालतू दिमाग ना लगाई है? कुल पैसा बूढ़ा के दइ दिया था, मरुआ के धइ लिया थी बूढ़ा, और हमें कौनो चीज के जरूरत लागे तो चली जाई बूढ़ा से मांगी। हाँ तो का भा, मांग लिया करा, कमे दिया बाई न करी है। अच्छा, हरदम हरदम पैसा काम लागा करत है, तो हरदम हरदम हम जाई बूढ़ा से मांगी? काहे ना? घरहिन में तो हई आखिर कि कहूँ विदेश चली गई है अम्मा। जब तुहे जौने चीज के जरूरत लागे तो पैसा मांग के ले आवा किहो, मंगाई लियावा किहो। नाही, ये तो हमका नाई करे के बा, ये तो हमें ना नीक लागत। हाँ, चली हमें कुछ खरीदे के होए तो तुरंत जाई बूढ़ा से मांगी। अरे कुछ हमरा लगे रहे चाही पैसा कौड़ी कि नाई? जबले हमार माई जिंदा बा, तबले हम अपने माइन के हाथे में अपन कुल पगार दियब, चाहे तू खुश से रहा मटकाओ, चाहे ना खुश से रहा। और एक बात खूब अच्छे तरीके से दिमाग में बैठाए लिहू मटकाओ, घर के बड़ा बुजुर्ग जब स्वस्थ रहथिन, खुश रहथिन, तबे घर के तरक्की हुअत है, तबे घर के प्रगति हुअत है। महतारी बाप खुश हैं जाना, तब जान लिया घर में बरकत हुए। तुहे दिक्कत का बा मटकाओ? पैसवा हम माई क लाइके दइ दी थी, माई खाली धरेन तो रहत है, बाकी चाहे जहाँ काम लागत आपन हम लइ ली थी मांग के। तुहू कौनो काम लागा करे, तुहू मांग लियावा करा। अरे तो कुल सामान बतावे लायक नाई रहत कि हाँ बतावे लायक बा, अम्मा हमें ई चाही, हमें ऊ चाही। अब लाली लिपस्टिक लिए क होए, टिकुली सेंदूर लिए क होए तो जाई बूढ़ा से कही? काहे ना कहबू? कम ना टिकुली सेंदूर लगावत रहिन कब्बो, लाइके दइहें तुहे खरीद के, ना पैसा दइहें। अरे औरा बहुत सामान हुआ था अंदरूनी, मेहरारून का हर महीना देखा तो लागत है इतना पैड लागे और अंदरूनी कपड़ा पहिरे ओढ़े वाला लागत है, तो हर चीज जाके बूढ़ा से हम कहबे करी? हमरे समझ में ना आवत, तुहका दिक्कत का बा मटका? काहे ना कह सकतू माई से जाए के कि अम्मा हमें ई सामान लिए बा, हमका पैसा दे दिया? नहीं तो हम भीख ही ना मांगे जाब हरदम हरदम तोहरे माई से, हाँ? एमा भीख मांगे वाली कौन बात बा मटका? हाँ? सीधी सी बात ही बात है, आधी पगार हमें लाइके दे दिया, आधा दे दिया बूढ़ा धरे रहे, हमसे मतलब नाई। अपन आधी पगार हम धरे रहबे और जौन हमार मन के तौन अपन हम खरीदब। जब हमका कुछ खरीदे के हुए, कुछ लिए के हुए, तो चली बूढ़ा के आगे हाथ फैलाई, "अम्मा पैसा दिया", तब इनका माई दिए तो हम जाई खरीदी। हाँ, तो ऐसे करे के पड़ी। पैसा माई के लगे जमा बा, जब तुहे कौनो चीज के जरूरत लागे तो बतायू, "अम्मा यह चीज हमें लिए के बा", तब माई हिसाब से पैसा दे दे। नहीं, हम ना मानब, हमें आधी पगार लाए के दिया, हम अपने मन से अपने हिसाब से खर्चा करब। हाँ। भूख के मारा रहाई सी नाई ना, ई नाई कहती है मटकव कि लाई पहले खाना वाना दी, खाई लिए, तीन चीज जीव तहमुल हुए, तो बस खाली पैसा ही पैसा, हाय पैसा, हाय पैसा। इनका खाली पैसा से प्रेम बा, मनई से नाई। का मनई से प्रेम करी? का तुमका बैठा चाटी, हैं? पैसा कौड़ी देबा, कुछ खर्चा पानी लाओ, नून मिर्चा लहसुन जौन घटा बढ़ा बा ओका खरीदब, हमरे जौन टिकुली सेंदूर लिपस्टिक का लेबा कि तुहका बैठा चाटी? नाहीं तो मोटका, हमें ऊ काम नाहीं करे के बा। जब तक हमार माई जिंदा है, सारी पगार हम अपने माई खाते में दियबे, और तुहे जौन घटे बढ़े वही से मांग के काम चलाई। अब ज्यादा बहस ना करा, तुरंत जाके खाना लेके आवा, दिया हम खाई, भूख बहुत जोर लागी। खाना ना, चार चूल्हा का आगी दे दिया तुहका, जा खा लेके। जब पैसा ना देबा तो खाना ना मिले। का रे माई, खाई ले पैसवा धरे बाई त, सिर्ज के धरे त बाय। तुहे जौन जौन खरीदे को वही हिसाब से बताई दिया जा माई से, और ले लिया पैसा 1000, 2000, जा खरीदी लावा सामान। हमें 1000, 2000 नाहीं चाही, जाना कि नाहीं? हम तोहार मेहरारू होई, धरम पत्नी, हमें आधी पगार चाही, आधी। का जानी कहिया ई बुढ़िया मरे कि कहिया हमरे हाथे कुलि आए। चुप्पे रही मोटका, जबान संभाल के बोलियो, नाहीं फिर अब्बे लगाए देब तुमका खींच के दुई चार ठू। हाँ, हाँ, मारन तो आगे हैया है, मारा। मरते नाहीं, मरते काहे ना, मारा। मारा, मारा, बहुत तोहरे मारे छछरी पकड़े बा, मारा। कहा था, आगे से चली जा मोटकी, हमरे रिस ना चढ़ुआ, रिस ना चढ़ुआ, पितकोपे हमरे लागत बिया। नहीं, नहीं, मारा, मरते नाहीं, का डराई गए, मारा, मारा। लिया मोटका, लिया, पाई गयो। अरे मोरे मैया हो, अरे रे बाबा हो, अरे मोरे माई हो, मार डारा ई दहिजरा पुतवा। जा तू का हैया माई पकड़े भगवती का लूटू, हमका मारे पैसा की ताई, अब तू रहा यहीं फैला रे, हम जात हई अपने नैहरे, तोरे घरे अब लौट के आउब ना। हाँ, जात है तो जा, जा, तहिका हम रोकबो न करब, जा। जात है उछिन्नी गाड़ू, फोन किहा ना हमरे लगे, हमसे कहा ना कि हमरे घरे आवा। हाँ, हम आउब ना। अरे जा, जा, तोरे असस कसही मेहरारू राम रोजी न करे केहू का। अरे जा, जा, तुहे असस सुमकटिहा मनसेधू रोजी न करे केहू मेहरारू के मिल जाए। टेरहाऊ, सुमकटहाऊ, कमाए कमाए दिया अपने माई का, तोहर माई सिरजी सिरजी धरे, जात है उछिन्नी गाड़ू। मटकाऊ नाही त। मनसेधू भुखान बा कि नाय भुखान बा, ओकर फिकिर नाय न। पैसा, पैसा, हाय पैसा, हाय पैसा, दिमाग खराब कइ दिस मटकी। जा मटका जा, जा देखी केतना दिन ले नैहरे में रहा थी। गए मटकी, चली गए। अब चली त गबे किन लावा जाई भैया, अपने हाथे परवसी और खाई आपन हाथ जगन्नाथ। ए नहीं त। झूठ बोले, झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। झूठ बोले, झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। का बताई बहिनी, नैहरे के नकचहरे तो पहुँच गयन, लेकिन हमरे नैहरे में हमार दुई भौजाई हैं, एक ठो बड़की वाली, एक ठो छोटकी वाली। और बड़की भौजी हैं तो वह तिनची अमीर हैं, संपन्न हैं सब चीज में, और छोटकी वाली बा तो तिनची गरीब बा बेचारी। वैसे माने जाने तो हमका दोनों जनी मानत जानत हिन बराबर है, तब केकरे घरे जाई? छोटकी बहुत अच्छी बा और हमका बहुत मनबो करत है, लेकिन बा बहुत गरीब। अब चली जाबे तो झूठे परेशानी बाढ़ी जाए। और नीक के वाला रही बैठब गल्ली ना हुए, ठंडी के दिन हुए, ओढ़नो बिछौना ना हुए। अब बेचारी परेशान होइ जाए, जाए कहूँ रजाई मांगे लागे, कहूँ कथरी मांगे लागे, केहू खटिया मांगे लागे। अब गरीब मनई बा बेचारी, अपने लड़कन बच्चन के कौनो खान जियावत खवावत बा। अब हमहू पहुँची जाबे, वही में हमरो खुराकी बाढ़ी जाए और दिक्कत होइ जाए। नाही, नाही, लावा बड़की भौजी खिया जाई। अब बड़की भौजी खिया बा, त बढ़िया में संपन्नी है भैया हमार, कमात है अच्छा पैसा, नौकरी करत है, और घरो दुआर बढ़िया, बढ़िया बन गवा बा, वाला रहू बैठू का अपन ठेकान बाटे, और खाए पिए के सब चीज का आजादी बा, कौनो चीज का दिक्कत परेशानी नहीं ना। चलत है बड़की भौजैया खिया जाबे, और कहियो कहियो चली जाब छोटकी से मिली आवा करब। हाँ, चली बड़की भौजी खिया पहुँची। जबलपुर कई हो, जबलपुर कई, निकला गई टिकुलिया जबलपुर कई। हो निकला गई टिकुलिया जबलपुर कई। जबलपुर कई हो, जबलपुर कई, निकला गई टिकुलिया जबलपुर कई। हो निकला गई टिकुलिया जबलपुर कई। भौजी, अरे बिट्टी, तू कैसे अचानक? अरे मोरे भौजी, अरे मोरे भौजी हो, अरे रामा, अरे हमार भौजी हो। अरे का भा बिट्टी, रोवत काहे है एतना? झगड़ा वगैरह भई का तोहरे घरा? अरे भौजी, कुछ पूछा ना। तोहार नंदोई दहिजरा क पुतऊ जौन है, मार के भगाई दीन हमका। अरे भौजी हो। अरे बहिनी, ई काव कहती है? काहे के मार के भगाए दिहिन? इतनी बड़ी वनका हिम्मत? अरे भौजी, हैया कटऊ मारत रहे, हम खुदे भागी आयन। हम कहन जा दहिजरा क पुतऊ, अब तू रहा फैलारे अकेले, हम जात है अपने नैहरे। काहे ताय मारिन बहिनी? काहे क हाथ उठाइन वे तोहरे ऊपर? अरे हे भौजी, जब से हम गए है, तब से हैया कटौनू कहियो हमका पैसा नाय देहे हैं कि लाए के पूरी पगार देहे हुए। जैसे पगार पइहैं, तैसे लाए के तुरंत अपने माई थम्हाई दइहैं। 3-4 साल से यही देखत देखत भौजी हम एकदम कचाई गए रहन। तब काल पगार लइके आए दिहिन अपने माई का, तो हम बोली पारेन। हम कहन आधी पगार हमें दिया, हम धरबे, और आधी पगार अपने माई दे दिया, धरे रहे। का रे भौजी, तहीं बताओ का गलत कहन है? नाही नाही, गलत का किहू, बिल्कुल सही कहियो। अब तहीं बताओ भौजी, अब्बे हमें कुछ खरीदे क होए घर में, कुछ घटे बढ़े, रसोइया में के कौनो सामान घट जाए, नून, मिर्चा, लहसुन, धनिया, मसाला, कुछ घट जाए, ना और कुछ हमें खरीदे काम लाग जाए, तो हरदम हरदम हम जाई बूढ़ा से मांगी, अच्छा लागत है? अब भक्तू बहिनी, तोहार भैया जाई रुपया कमा के लइके आवत है, कुल हमहिन का दिया थे। उहै तो भौजी, वह हम देखत ही रहने कि हमार भैया वैया कमात है तो लाइके हमरे भौजी के दिया थे, आ यहाँ दहिजरा पुतऊ कमाए के लावत है तो अपने माई के अचरा ओढ़ावत है। उहै पैसवा मंगते भर में भौजी मारे लाग हैया काटा, धइके पट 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 आए दिन। देखा भौजी पीछवा देखा, हमरे ब्लाउजवा के नीचवा गोइहा परि गए हुए। हाँ बिट्टी, लाल होइ गए बा पिठिया तोहार, बहुत मार देहे यहाँ नंदुआई का। हे भौजी, हम झगड़ा कई के और रिसियाई के भाग गया है। अब हम जाब ना जल्दी से, यही 4-6 महीना रहब। ए बिट्टी, 4-6 महीना नाय, तू साल 2 साल जेतना दिन तोहार रहे के मन कहा उतना दिन रहा। हमरे घरे तुहे कौनो चीज का दिक्कत ही नाय ना। ना हमरे घरे बहिनी खाए के कौनो कमी बा, ना रहे के कौनो कमी बा, ना और कौनो चीज का तुहे परेशानी हो। जब इतने में बौरान है तो उनका वैसे रहे दिया। हाँ, 4-6 महीना, साल 2 साल ना जाबो, खुदे अकिल ठिकाने लाग जाए। अरे का रे बहिनी, तैं कब आए? अरे हमारे बीराना, अरे हमारे बीराना, अरे हमारे भैया। अरे का भा बहिनी, का भा, काहे रोवत है तैं? ए भैया, तोहार जीजा जवन है वो छिन्नी गाड़ू, हमका मारिन, वही के मारा हम रिसिया के भागी आयन। मने वनका एतनी मजाल कि वे तोहरे ऊपर हाथ उठाई दिहिन? काहे के मारिन ही वै तुहका? जाई यही लागे वनका खबल्ली का? अरे नाई भैया, तू रह दिया जाए का, हम खुदे वनका अकिलिया ठिकाने लगाई देबे। जानत है भैया, जितना कमात है सारा पैसा लाइके अपने महतारिया के दिया थे, हमका एक्का चवन्नी नाई देते। जब हमें कहा थे कि जब तुहे जरूरत ही लागे तो जा अम्मा से मांगा, जाई हम उनके माई से भीख ही मांगी हरदम हरदम। काल पगार लइके आए, हम जिद्दी आइ गए, हम कहन हमका पैसा दिया, हम अपने लगे रखब, अपने हिसाब से खर्चा करब। वही ताय हमका मारे लागे, हम भाग गए गरियाई के। हाँ, झगड़ा वगड़ा करके भाग गए भैया। अब हम यही 4-6 महीना रहब, जाब ना। कौनो दिक्कत नाई ना बहिन, तोहार घर हुए, जेतना दिन तोहार रहे के मन कहे उतना दिन रहा। कौनो चीज के दिक्कत परेशानी हुए, कुछ घटे बढ़े, तू हमसे बतायो, हम लाए के देबे। तू रहा ठेकानी से, और सरऊ आए गए हमरे दुआरी ना तो उनका डंडा लेके खदियरब। ठीक बा भैया। अरे हे मलकिन, बैठी का है? हमार बहिन आए बा, जा बिस्तर उस्तर लगाए दिया अच्छे से, जाए अपन बैठे उठे और कुछ बना बना के दिया खाए। चला फिर बिट्टी। जा बहिनी जा, जा कुछ खा पिया और आराम करा, और बाकी कौनो चीज के तू टेंशन ना लिहू। तोहार भाई अबहीं जिंदा बा, मैं सरऊ का सोचत है कि मेरे बहिनी केउ हइये नाई ना, उनका तो हम भूसी निकाल लेबे। भले गरियावा चाहता है हैया काटू भले, अब एक हमरे करिया में ठंडक पहुँची है, बहुत हमका गरियावा थे। नैहर के सुख चैन सखी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन सखी बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन सखी बड़ा नीक लागे। हम तो यही ठंडी में भाग गए बहिनी नैहरे, मजे से रहत हई और चूतर उठाए उठाए चूल्हा फूकत होइहैं, खाना बनावत होइहैं, बर्तन माजत होइहैं, तब पता चलत ही होए टिर रहा हो कई। बहिनी, ए बहिनी। का भैया? हे बहिनी, हना लिया 2000 रुपया, और देखेन है जब आई हूँ तो बैग वैग ना लेके आई रही हूँ। अरे भैया, बैगिया लेके आवत ही रहन, हैया काटा छोड़ के धाई लिहिस, छोड़ लिहिस रही है मैं, तब हम वैसा चली आयन है। हाँ तो बहिनी चली जाई आज बाजारे, अपनी ताई एक आध दू ठो साड़ी वाड़ी ले लिहू, और जौन मारे रहे जीजा चोटान रहू, ओकरी ताई दवाई वाई ले लिहू, टॉनिक वानिक। अरे भैया, रहाई देहे होते। काव रहाई दी बहिनी, तोहरे सबकी दुआ से कमात हई वतना। हाँ, तोहरे भाई के पैसा के दिक्कत ही नाई ना, कौनो कमी नाई ना। बस खाली तोहरे सबके दुख देख के तिनची तकलीफ हुआ है। लेकिन तू चिंता ना किहू, कौनो चीज के तुहे दिक्कत परेशानी हम होई ना देबै। अच्छा, अब खाना वाना खाए होबू, आराम कर लिया, तो अपन संझा वंझा ले जाए बाजारी। ठीक बा भैया। अरे बिट्टी, तोहार भैया का कहत रहे? अरे भौजी, कहत रहे भैया कि जौन जीजा मारे हैं चोटान वोटानी है, चोटिया लागी बा तो चली जाई आज दवाई ले आयो। और कहत रहे कि साड़ी वाड़ी एक आध ठो खरीद लियो पहिरे के ताई, ये पैसा दे के गए। अरे बहिनी, ये कटोरिया हरदी और प्याज कुल खोद के पीस के धरे है फटकाए के, अब्बे उहे लगाए दियब तोहरे चोटिया में। का करबू सुई दवाई कराए के? हाँ बहिनी, सही कहत है, हरदी और प्याजी केतना फायदेमंद, कौनो दवाई नाई हुअत। जहाँ एकदम करिया भा रहे, एकदम कूच उठा रहे, केतना धूस के चोट रहे, हरदी और प्याज लगाओ, तुरंते ठीक होइ जात है। ठीक बा फिर भौजी, दे दिया, उहे लगाई लेबै। वही कटोरिया में फटकाए है चूल्हा के लगे बहिनी, चला वहीं लगाई दी। ठीक बा भौजी, फिर चला। अरे बहिनी, उ पैसवा कहाँ लेके जाती है? पैसवा हमें दे दिया, का करबू तू पैसवा? अरे भौजी, भैया कहे रहे कि कपड़ा उपड़ा ले लिहो। आ तुहू गजब बात किहो बहिनी, दुनिया साड़ी हमार धरी बा, बक्सा गरुआत बा, पेटी गरुआत बा, अलमारी गरुआत बा, वही मा से निकाल निकाल पहिर तू ना। का करबू कपड़ा लत्ता खरीद के? हे लावा हमें दिया बहिनी, बड़ी खर्चा बा घर में। ठीक बा भौजी, फिर लाई लिया। ओ छिन्नी गाड़ू नाही तो पकड़ाए दीन अपने दीदी का। ले दीदी 2000, ले जा, ले जा, कपड़ा खरीद ले, ये खरीद ले, वही खरीद ले। मटका मुँह उठाए चली आइन हुआँ से। हैं, हियाँ जैसे इनकी काय धरा बा कुल। खड़ी का भई बेटी, गद्दा लाग बा, तिनची आराम कइ लिया। चला ठीक है, कहत बे भौजी हमार, का झूठे पैसा खर्चा करे जाई बजारे। जब साड़ी वाड़ी धरेन बाटे, और हरदी वर्दी अब्बे लगाए दे, ठिकाई जावे। बड़े दिन के बाद नैहरे आए है बहिनी, अब जौन पुरान सहेली वहेली होइहैं, सबके लगे फोन वोन कइके और सबके घरे जाए जाए, सबसे बोल बतलाई लेबे, तिनची जीवान होइ जाए। बिट्टी, हे बिट्टी। का भौजी? हे बिट्टी, इहे करिहइया हमार पता नाय काहे बहुत पिरात बाटे। जा तू बिट्टी, उहे गोबरा उठाए लिया तू। गोबर? हाँ बहिनी, गोबरा बही पाथे नाय है। जा तू कुल गोबरा लइ जाए के अपन बटुअर के पाथ ही अउती। जाई हम तिनची मूव बूव लगाए के आराम कइली। का बताई बहिनी, ढेर दिन से गोबरे पानी का आदत छूटि गई बा। अब तो हमरे बड़ी अस्कित लागत बा। आई हमरे घर हइये नाय है बहिनी, भैंस वैंस, गोरू वोरू अक्कौ नाय है, गोबर ओबर पथइन का नाय परत रहा है। वैस बहिनी तिनची अटपट लागत बा। लेकिन का करी, अब ससुराल छोड़ के आए है, नैहर में रहे के बा कुछ दिन ले, तब करइन का परे बहिनी, मजबूरी बा। पहिले बात बहिनी गोबरा कढ़तिन रहन, पथतिन रहन, जाई पाथी डराई बहिनी, नैहरे आए है त टहल करब कवन सरम। ला भर ली गोबरा हाली हाली और ले जाई पाथी आई। अरे बहिनी, ई तै काव करत है? गोबर काढ़त है भैया। अरे बहिनी, हमरे रहते तै गोबर काढ़बी, आय? चार दिन की ताई हमरे घरे तै आए है, तै गोबर काढ़े बैठी है। उठ जल्दी उठ, उठ, छोड़, हट, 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 भाग वहाँ से, भाग, भाग, हम का भरत है कुल गोबर। और तुहार भौजी कहाँ गए? भौजी घरा होइहैं भैया। हम कहन भैया, जब से आई तब से बैठी नहीं है, लाओ गोबरे ओबरा बहाई दी। नाही बहिनी, उठा, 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 तुरंत तू उठा बताई। नाही भैया, हम बहाई दिया था, काहे परेशान है? नाही, तू का गोबर ना छुए बा, उठा, उठा, जल्दी उठा, छोड़ा। का भैया, तू झूठे परेशान हुआ था, अब्बे हम ले जाई पाथी आई। को बहिनी, चार दिन की ताई तू हमरे घरे आए हो तो चली हम तुसे गोबर बहवाई। तोहार भौजी कहाँ गई? भौजी करिहाँ पिरात बा भैया, वही के मारे हम कहन ला हमहिन बहाई। मलकिनिया, ए मलकिन। का बाय? कहो हरामजादा, चार दिन की ताई हमार बहिन आए बाटे, तो तू ऐसा गोबर बहुआवती है? तोहार हाथ गोड़ टूट गवा बाय, हाँ? गोबर ना तू बहा सकती हो? हम कहाँ उनका कहन गोबर बहावे का? हे भैया, भौजी के ना बिगड़ा, हम अपने मन ही ना आयन है बहावे। ए बहिनी, तोहार जय दिन रहा, मन कहे तय दिन तू रहा, लेकिन गोबर पानी बहावे के ताई तू ज्यादा परेशान ना हुआ। हम हई, हम कई लेबे, ना तोहार भौजी कई लेइहैं। समझ गयू? अब दोबारा हम तुहका ई सब काम करत देखी ना। ठीक बा भैया। आ तू बंदरिया से मुँह ले जौन खड़ी है ना, आज से हमरे दीदी गोबर ओबर बहावे के ताई कहियो ना, ना फिर तोहरे पीठ काटब। दीदी तू जा घरे आराम करा, हम गोबर बहावत है। चार बात देवाई दिहू ना अपने भैया से हमका। कहो बिट्टी, जब जानत हो कि आवे वाला है तोहार भैया, तबे अगबदाई के टहलिया जाए करे लागा थी, जब नहीं आवे तो हमका बिगड़े लागे। अरे नाही भौजी, हमें कौन पता रहा कि भैया आई जइहैं। अच्छा चला, अब बहुत बना ना जानी कि नाय, चार बात देवाई दिहू बस। का हो मोटका बहिनी, कब तू आई गई? कल इहाँ आयन काकी, आवाज अवैया रहन तोहरे वरिया, तोहरे सबसे मिले, तब के अस्किताई गयन। बड़े दिन के बाद देखानी बहिनी, जल्दी से अउती ना आए। यह देखा ये ना कई माई कई, आए के हियाँ बात कहीं छाटती है, टहली वहली कौनो फिकिरी नाई। हे बिट्टी, बिट्टी हो, लिया तोहार भौजी आइ गइन गोहरावा। ठीक बा काकी, चलत हई, कहीं हम मौका निकाल के आउब तोहरे द्वारी। का भौजी, का कहत है? अरे बहिनी, दिन भर खाली यही घरे वही घरे। ये घर दुआरिया दियती रहबू, कुछ कामो धाम करबू। देखती है हमार तबियत ठीक नाहीं रहत, तिनची मोहार दुआर गंधात बा, बहार के साफ सूफ कइ लेती। ठीक बा भौजी, चला साफ कइ लियत है। हे बिट्टी, तबियत हमार ठीक नाहीं न जानिउ, और जाए के बर्तनवा मांज लिहु, और बर्तन मांज वाज के आपन खाना वाना बनाइ लिहु। हमार तबियत ठीक बा नहीं, हम बनाउब ना खाना। ठीक बा भौजी, अबहीं तो दुपहरइ बाटे, बर्तन वर्तन मांज के धइ दियब, अब संझा बनाइ लियब खानवा। अच्छा ठीक बा, तो जा दुआरा वाला किन बहार दिया जा। का बताई बहिनी, जब से हम आए हैं तब से हमार भौजइया तो बेमारे होइ गए। कहियो ये ना कहतिन कि हमार तबियत ठीक बाय। हाँ, रोज कहियो करिहा पिराए इनके, कहियो मूड़ पिराए, कहियो हाथ पिराए, कहियो गोड़ पिराए। जान लिया बहिनी, जब से आए ही तब से घर से लइके बहरे करत करत हमार जीव चला जात बा। बर्तन मांजा, बहारा और खाना बनावा बहिनी, ओकरे बाद हरियरौ लावे जा, गोबरौ पाथे जा। हमार तो बहिनी यही सतगति होइ जाती बा। लेकिन बहिनी करबै का करी, नैहरे आए है और झगड़ा कइ के आए ही ससुरारी से, तब तो जब यही रहे के बा तो करइन का परे। अरे मोरे राम हो, घर दुआर बहारत मांजत धोवत बहिनी करिहाव हमरा वैंठि गए। केतना बढ़िया गार्डन सजाए हमारे, केतना अच्छा लागत बा। अरे मोरी माई हो, कई रोज होइगा हमका आए, वो अपने छोटके भैया के वारी नाई गए। अगर हमार भौजी देखिहैं तो काव कहिहैं, कहिहैं कि बिट्टी बड़कऊ खिया आई रहिन, हमरे खिया अउबे नाई किहिन। जाई अपने छोटकी भौजी से आज मिली आई। भलका हम इनके खिया रहत हई, लेकिन आखिर वनहु तो हमार भौजाइन हुए, जाई वनहु से भेंट अकवार का आई। भौजी! अरे बिट्टी, कब आयु? कालिहैं आयन भौजी, मौका नाय पायन तोहरे लगे आवे का। आहि रे हमार बिट्टी, और भले रहु बहिनी? का भले रहन भौजी, हैया कटाऊ झगड़ा कइ के आए है भाग के। अब आए है भौजी, 4-6 महीना यहीं रहबै तब जाबै। कौनो बात नाय ना बिट्टी, नैहर हुए, जय दिन मन कहे तय दिन रहा, मन कहे वनके खिया रही, मन कहे हमरे खिया आयु रही। ई का करत है भौजी? गोहूँ बनावत है दीदी, गोहूँ। हे भौजी, हे लाव, हमहू बिनवाई ली, बिट्टी जल्दी होइ जाए। हाँ जा, रहै दिया बिट्टी, हम बीन लेबै, पछुआ लेबै। का रहै दी भौजी, का हुआ, जैसे बैठी रहा, वैसे बैठे बैठे बीने जाई। हो, यह देखा इनकै माई कै, खाए हमरे खिया, और करे आई है इनके खिया। अरे भौजी, ई का कहती है? जैसे तू भौजाई, वैसे एनहू भौजाई। हाँ, तो का करे, हमरे घर आए के दियरा डाई, खिया आए के दियरा डाई। एतना दिन से आए के हमरे घरे खाती रहिन, अब आए हैं इनके खिया टहल करे। अरे दीदी, ई का कहती है? जैसे तोहार नंदी, वैसे हमरो नंदी हुए। तू तो बोली ना हमसे, हाँ? न तैसे हम बोली थी, न तो हमसे बोले। आ कहो तोहरे लाज शरम नाई लाग कुछ, हैं? चली आए मुंह उठाई के। ए भौजी, जैसे तू भौजाई हुआ, वैसे एनहू भौजाई हुए, जैसे मैं हमार बड़ा भाई हुए, वैसे एनहू हमार छोट भाई हुए। तू ई काहे, कौन मेर बात कही करती है? हाँ, काहे ना बात कही करी, काहे ना करी बात कही? आए हैं हुआँ से झगड़ा कइ के, मारपीट कइ के, घर दुआर अपन छोड़ के, तब के चली है हमका बात कही बतावे। अल्ले मुठिन जायो, चला झट से। हुआँ कुल काम धंधा छोड़ के आई नहीं है, इनके घरे टहल करावे। ए जीजी, ई कौन मेर तू बात कही करत हऊ दीदी से? कह दिया तै हमसे ना बोलू ना, तो का टिबिर टिबिर बोले जात है? कहाँ मटका जाम लाग गबा, उठी नाई पावती है, हैं? चल के टहलिया करा, के करे, के गोबरा बरा बहाए, के खाना बनाए, के बर्तनवा मांजे। ओ ही रे मोरी मैया, कहो दीदी तोहार खाना बनावे, बर्तन मांजे, गोबर बहावे आए हैं, तोहरे शरम नाई लागत बे? तोहरे बड़ी शरम लागत बा, तो तू चुपाई मार के बैठी रहा। हाँ, बीच में हमरे ना बोला। जा भौजी, ऐसा नाई जानत रहन हम तुहका, ऐसा तू करबू। चलती है कि ना, हमसे कबोधन करती है। हम ना जाब भौजी तोहरे खिया, जाने ना जाब। कैसे ना जाबू, आय, कैसे ना जाबू? का भाई भौजी, झोटा छोड़ दियो हमार, झोटा छोड़ दियो, हाँ। ए दीदी, खबरदार, छोड़ेन दियो दीदी झोटा, ना तोहरा झोटा अब्बे उखाड़ लेब। छोड़ती है कि नाई? जात तो है, लेकिन दोबारा हमरे घरे देखाई ना पड़ी। ये नहीं खिया रही अब। हाँ, हाँ, हमरे खिया रही है। जौन हमरे घरे नून रोटी आटे जुरे तवन खाई है, तोरे खिया ना जाई है भीखी मांगे। जा, जा भौजी, तू है ऐसा ना जानत रहन कि तू इतनी कंटाइन है। तू बड़ी नीकी है, हाँ, बड़ा नीक सहूर बा तोहार। इतना नीक होतू तो का करे अपन घर दुआर छोड़ के भाग के आइन होते, हैं? झगड़ा कइ के मनसेधू से। बस जीजी बस, अब आगे एक्को शब्द बोलियो ना, ना अब्बे उखाड़ लेब तोहार चुरकी का, जान लियो। जात है भतार काटब, तू से बाद में हम निपटब। हमरे दुआरी देखाई न पारियो। हाँ, हाँ, जा, ना देखाई परब, जा। अरे भौजी, बहुत होइगा, बेइज्जती होई गए, अब जात ही हम अपने घर ही चली जाब। नाही बिट्टी, तू हमरे घरे रहा, और जौन हमरे आटे जुरे तवन खायो। नाही भौजी, अब ऐसे ज्यादा हम अपन अपमान न कराए पाउब, अब हम जात हई। तब गलतिया तो तुहिन किहू ना, आपन मजबूरी कब्बो केहू के बतावे के नाई चाही। सही कहत है छोटकी भौजी, चाहे केतनो अपने ऊपर मुसीबत हुए, आपन मजबूरी केहू के बतावे के नाई चाही। अब बतौबो करे तो बस मन कमजोरी का फायदा उठइहैं। अरे भौजी, अब हम जात ही अपने घरे। रोवा जिन बहिनी, आज काल आपन मजबूरी केहू के ना बतावे के चाही। अपने घर के इज्जत, मान सम्मान कुल बचाए के रखे के चाही। सही कहू भौजी, हम जात हई यही लागे अपने घरे।